कुछ पति लोग हैं ना, बहुत चालाक होत हैं, मायू का अपने सबक सिखा देत हैं और बीवियों का प्यार कइ लेत हैं, लेकिन ई सबका नाय मिलते। एक लड़की जैसे ससुराल आइस और 2 दिन काम किहिस, ओकरे बुखार आइगा या उ नाय उठ पाइस सुबेरे, महतारी गेट खटखटाइस, कहिस कि बस बहू रानी, दुइये दिन के दिखावा रहा, तीसरे दिन से 10 बजे सोई के उठबू, काम धाम नाय करे का है। बेटवा निकर के तुरंत आइस, कहिस, "ऐसा है ना मम्मी जी, हियाँ आए हाँ, तीन टाइम के काम करते हैं, एक तो गहना ज्वेलरी कपड़ा लत्ता पहिरे, ई भारी भरकम काम ज्यादा पड़त है, और तो और हियाँ वह सबके देखभाल करत, यहाँ हुआँ उनके सब देखभाल करत रहे हैं, और ज्यादा काम पड़त है ना मम्मी, तो एक काम करा करा कि अगर तू ई चाहत हू कि बेटवा हमार खुश रहे, तो बहू के खुशी मा हमार खुशी है। तो थोड़ा सा ना, अबहीं जब तक वह सारा काम हैंडल करे ना सीख लेती, तब तक तू उनके थोड़ी मदद करा करा, थोड़ा ओकरे साथे लग जावा करा।" कलो कहत रही कि हम परेशान होए लाग गए, हम ई जिंदगी ना जिए। तो अगर आप ई चाहत ही कि हम खुश रही, घर के माहौल खुश रहे, बहू खुश रहे और आपो खुश रहें, तो आपो के खुशी और हम उनहू के खुशी, दोनों के खुशी से हम खुशी रहबे। तो एक काम करा करा, दोनों जने मिलजुल के टहल करा करा। तो ई ना होए कि 2 दिन के काम तब डेली के होइ जाए। जैसे वह आराम करती हैं तो आप काम कर लें, आप आराम करती हैं तो वह काम कर लें। एका कहत हैं चालाक पति।